लेके आए हम बाराती, खाना नहीं मिला हम, गाना गाए लेट के आए हम बाराती, बारात लेके खाना नहीं मिला रात में तो गाना गाए लेट के। अरे बनवारी भैया, क्या, कैसे यहाँ बोला रहा है यार? हाँ, खाया पिया कि नहीं? कौन है बे? हाँ, यहाँ का चला आवत है बनवारी की चहन करे? अबे चाँप देते तो निपुर जाबा, समझे कि नहीं? बनवारी के दिमाग कैसे गरम बाटे? भाग जा सारे यहाँ से। हाँ। अरे बनवारी भैया, काहे इतना गुस्सात हा? इतना क्रोध नहीं ठीक होत है। अरे हम यही कहत ही, जो भाई बंधु भोजन न ग्रहण करे हो, चलकर भोजन स्थल पे भोजन ग्रहण करें। का कहे बे? हमार मतलब है, चला खाना खाए ला, और का? का खाए लेबे, कटहर कि बाबा जी का घंटा? अरे ऐसे काहे ऐंठ के बोलत हा यार? तोहरे साथे कौनो गलत भवा का? हाँ, ओकर गुस्सा हमरे ऊपर उतरबा। अरे खाना पे मत उतारा, चला खाना खाई ला। अरे कितनी बार कह दे यार, चार बार पतरी लेके गए हैं, लेकिन एको बार खाना नहीं मिला। ए सारे जौन जौन बैठाए हा, का बोला दिन, कुत्ता नियर खाना खियावत हा सारे तुरंत, हाँ? कुकुर ही कि इंसान ही बे, हाँ? तोका समझ में नहीं आवत बाटे, हाँ? खड़ा खड़ा खात है न, कुकुर खाना खातिन। अरे पहले के जमाना में, दादा परदादा के जमाना रहन, मनई टाट पट्टी पे बैठ जाए, पतरी लगाए के ऐसे भुईं में, जूता चप्पल उतार के, हाँ, गोड़ हाथ धोए के, अब बैठा रहे मनई, हाँ, एक मनई टहरत रहे कि केका पावा बा, के नहीं पावा बाटे, घर के मुखिया सदस्य, हाँ, टहरत रहे, भैया के पूड़ी दे, भैया कचौड़ी दे, ए, सब्जी वाले इधर आओ, हाँ, चटनी वाले इधर आओ, भात वाले आओ, दाल वाले आओ, हाँ, प्रेम से खावत रहन, आ खवाई में झगड़ा हो जाए, हाँ। अरे बनवारी भैया, नया जमाने का सिस्टम है। आ सारे आग लागे तोरे ऐसे सिस्टम के, हाँ, बर जाए, हाँ, राखी हो जाए ऐसा सिस्टम के। ऐसा सिस्टम कौने काम के, जौन अपने सभ्यता संस्कृति के नाश करत होए, हाँ, खड़े खड़े खात है। अबे खड़े खड़े इंसान नहीं, कुकुर खातिन, समझे कि नहीं? अरे बनवारी हमें यही ना, कैसो तो गए हैं पतरी लेके, तो उसे कहते पापड़ दे, तो सारा खीरा ककड़ी दे देत बाटे। और जब खीरा ककड़ी मांगत है तो चटनी दे देत बा, जब चटनी मांगत है तो रायता दे देत बा। ये सारे जैसे बहिर है सब, पता नहीं सारे कौने देश से पकड़ के ले आया है, हाँ? कबे नाइजेरिया, केन्या से पकड़ के ले आया है का, जौन हमार भाषा नहीं समझ पावत है, हाँ? तो नहन के जब अउबे सारे हमरे खिया खाए बरे तब, हाँ, तब बताओ। बनवारी ऐसे नहीं आए, बनवारी बदला ले, समझक नहीं। आ सारे टाट पट्टी पे अगर तोहरे शर्म लागत है, कुर्सी मेज करवा देता है, कहे तो चला भैया बराते, हाँ, बनवारी भैया, 4 दिन पहले से चोकरत रहा, हाँ, बढ़िया व्यवस्था करवा है, बढ़िया व्यवस्था करवा है। कभी हमका तो लगत है कि तई खाना पानी के दहेज व्यवस्था नहीं मांगे रहे, दहेज मांगे रहे, दहेज। आजकल ऐसे चलन सार बाटे कि जे लड़का वाला दहेज मांगत है, लड़की वाले का खाना पानी नहीं देते, इज्जत नहीं देते। आ सारे इज्जत रहे कि दहेज रहे हमेशा, हाँ? गाँव भर गरियाही तोका, हाँ? दहेज लेके तू किनारे हो जावे, बराते भूखन मरत है सारे, हाँ? अरे भैया, व्यवस्था टाइट बा। भाग जा सारे, हमार जुतवा टाइट बा, इहो समझ ले। कुछ दिखात नाहीं बा, कहता टाइट बा, टाइट बा। अरे भैया, बनवारी ही तो और अच्छा है, अपने हाथे से परोस के खा यार। अबे सारे, जब अपने हाथे से खाई तो अपने घरे ना खाई, हाँ? कौनो लाज शर्म बा, हाँ? जेकर देखत है उहे तो लेके खात, उहे जूठ कान मिलाए बाटा यार, कौनो संस्कार सभ्यता बा कि नहीं, हाँ? लेके पतरी घूमत ही है कि तो के सब्जी वाला भेजे तो पनीर लगे, पनीर वाला भेजे तो पूड़ी लगे। और सबसे बड़ी बात है, खाना तो बा दुनिया भरे का आइटम, लेकिन एको मिलत नहीं बा। अब पूरे यहाँ खाने के व्यवस्था में पानी पता नहीं कहाँ नियर में रख के आए, माने वही चेहटा बा, गिर जाता है, बतावा। अबे जब खात रहे, अटक जाए, पानियो पिए ना कि पिए, हाँ? पानी ऐसा जगह रखवाया है ताकि मनई कम खाए। तेरी व्यवस्था के आग लगाए, बज्जर परे, जर जाए, राख हो जाए, तोर नवा मॉडल, नवा सिस्टम। अच्छा, कौनो बात नहीं बनवारी भैया, गुस्सा जिन, चला एक जगह बैठा, हम सारा खाना ले आके देत ही तोहका। हाँ। सारे तोर खाना का तेल ले, आ तहूँ गए, जौनी गाड़ी से हम आए रहे, वही गाड़ी में हमका बैठा दे, हम जाए घरे। हाँ, इतना बढ़िया महंगा कपड़ा पहिर के आए रहे प्रेस करा के, बतावा, धक्का पे धक्का मारत है, बतावा, जानबूझ के सारे चटनी गिरा देन, आ दाग छूटे के छूटे ना, घरे अलग से पेला जा भाई। हाँ। ए भैया, अरे, ए बहनी लोग, तू ई जौन वीडियो देखत हा, काहे गुस्सात हा हमरे ऊपर? हाँ, हमार गलती नहीं बे, एकर सारे गलती है। बताओ, बराते में लई आए, अब मिठाई नहीं मिला। हाँ, एक जगह टेबल कुर्सी, टेबल पर लगवा दिए, सब वही जैसे कुकुर माछी ऐसे लागे, वही ऐसे बिंद उठत है, ऐसे टूट पड़त है, मरा है खाए बरे सारे जैसे। हाँ, केहू चार दोना, केहू पाँच दोना लेत बाटे, ऐसे आधा खात आधा बहावत बाटे। बतावा, और हमका कुछ मिलबे नहीं बा, हमका लइयान पेठा देन एक ठो, हाँ, वो हाथे पे कुकुरे जैसा, भिखारी जैसा, और वो बतासा कुरुर कुरुर खा दे, हाँ, ई हाल बा, ई इनकर व्यवस्था है। ए बनवारी भैया, ई जौन बा ना, बेड है, हाँ, बियाह में दे वाला रखे हैं, ए पर जिन ओलरा, नहीं टूट फूट जाई। देखा था सारे का, का बोलत बा, हाँ, हमारे न ओलरे पे टूट जाई। आ जब सुहाग रतिया में नहीं, जब हुमकिही तब ना टूटी सारे, हाँ, दिमाग खराब करे, हाँ। अब यही हमारे मुँहे गारी निकलत है, हम गारी नहीं दे चाहे, दिमाग मत खराब करे बनवारी के, हाँ, यो समझ ले। ऐसा है बनवारी भैया, नाराज मत होइए, चलिए मैं आपको खाना खिलाता हूँ, चलिए। चल चल, देख ले और। हाथ जोड़ के विनती करता हूँ, एक बार चलिए, मैं आपको खाना खिलाता हूँ। हाँ, उसके बाद जो कहना हम मानने के लिए तैयार हैं। माने के परबई करी, हाँ, न मनबा तो पेल जाबा। बनवारी बहुत खतरनाक है। चला, चला। बतावा ला, यह देखा, कुकुरे जैसा लाइन लगाए हैं, हाँ, जैसे जेल के खाना मिलत होई, हाँ, बतावा, ई नया नया मॉडल है, नया नया, हाँ, नया रीति रिवाज है, बस थू है ऐसे, आग लगाई दी, बज्जर परे जर जाए ससुरे ई सब। बतावा, कुत्ता के लेखन खड़ा है, हाँ, लाइन लगा के, जैसे भिखारी। ए बनवारी, भिखारी वाले लाइन में लगी, समझे नहीं? कहाँ गया है? ए! अरे अंकल, क्यों हल्ला मचा रहे हो? हाँ, यहाँ शांति से करो, यहाँ सब अच्छे लोग हैं। अच्छा नहीं घंटा, अरे अच्छा लोग सब बैठ के खाते हैं, कुत्ता जैसा नहीं तोरे लेखा, समझे नहीं? ए टोपी, ए टोपी, ए तोसे कहते, ए काली कोट, इधर आ, इधर, इधर देख बे, इधर देख। ए लौंडे, बनवारी बुलावत है तोका, इधर देख। क्या अंकल, क्या बदतमीजी है यहाँ? खाना खाने नहीं दे रहे हो। तुम हो कौन, हो कौन? ये बताओ, पहचान बताओ अपना, आईडी दिखाओ, आईडी दिखाओ। अबहीं दुइ थपरा मारब ना, हाँ, तो यहीं गलवा पे ये पाँचों उंगलियाँ छप जाई, वही आईडी है, समझे कि नहीं? कबे ई तै ट्रे कहाँ से ले आया? ई सबके प्लेट बटत बा अलग अलग, हाँ? तोका अलग से कहाँ गए, हाँ? तै कहूँ का विदेश से आया है का? हाँ अंकल, आपने कैसे पहचाना? मैं पहले अमेरिका में रहता था। अबे ए लौंडे, पहले बोले सीख ले, समझे कि नहीं? हाँ, जौन तू तुतुरा के बोलत हा ना, मारबे एक हाथ में तो सही हो जाई, नहीं गरम पानी पियाई देबे, नीम के तेल। ओ अंकल, तुम कितना गुस्सा होता है, हाँ? व्हाट्स your, तुम खाना खाओ ना। देखो, खाने में कितना वैरायटी है, खाना खाओ, यहाँ चिल्लाओ मत, हल्ला मत करो। हाँ। अबे देसी चिरैया, अंग्रेजी बोल। पहले ही बता सारे, प्लेट कहाँ पाए तै लौंडे, हाँ? मैं दूल्हे का फ्रेंड है। और हम दुल्हे के बाप के बाप ही। ओ दादाजी, नमस्ते। हाँ, नमस्ते गए तेल ले। जल्दी हटा, हमहू खाना खाई। आ हमरे ऊपर अगर एक्कौ तोहार ई जौन माथ भर ले आ पेल के, हाँ, आ एक्कौ गिरा, एक्कौ अबकी बार छुअन, तो पेलब एतना ना, कुछ पूछा ना, बिना फ्लाइट के पहुँच जाबा अमेरिका, समझे कि नहीं? हाँ। क्या तुम ट्रैवल एजेंट है? हाँ? बिना फ्लाइट का विदेश भेजता है? हमको भी इस बार जाना है। क्या है कि ये पैसे खत्म हो गया है और हमको फ्लाइट में नहीं जाना है। क्या बिना फ्लाइट के कैसे भेजता है? अबे हट, पहले भूख लाग बा, खाना खाई दे, नहीं अबहीं तोहका ना, अबहीं ही तोड़ जाओ, बिहो समझ ले। अरे राम सजीवन, राम सजीवन, कहाँ है यार? ए, आवत ही बनवारी भैया, आवत ही, लफड़ा जिन करा कौनो। ए, लफड़ा हियाँ होई गई बे, जल्दी आओ। भैया, ये तंदूरी रोटी किधर है यार? तंदूरी रोटी नहीं मिला है। कबे ए सारे टोपियावा, ए बीच वाले, ए आगे वाले, कबो घरवा झुरान रोटी पाए रहे, जौन ये तंदूरी रोटी हेरत हा, हाँ? तंदूरी रोटी कबो तोहार बापो पाए रहन, बापो खाए रहन, हाँ? हमेशा उहे बासी तेवासी खाए के मेड़ छोलेन है, हाँ? आ हियाँ तंदूरी रोटी हेरत हा, हाँ? कोट पैंट भारत पर पहिर के। कबे बारात मालिक तोका कहे रहे कि बफर सिस्टम निपोरा खिटखिट मत करो, हाँ? भुईं में बैठ के खियाओ, नहीं कुर्सी टेबल लगवाए दे, हाँ? बढ़िया से, तो हियाँ भिखारी की तरह मांगे जा, भैया हो, चटनी दे दे, भात दे दे, पूड़ी दे दे, कचौड़ी दे दे, भिंडी दे दे, कलौंजी दे दे, और जो ऐसा घिउरत हिन जैसे अपने बाप के कमाई खियावत हैं। बतावा सारन के, हाँ, ऐसा घिउरत हिन। बताओ, एक दाएं में एक दाएं देही, हाँ, दोबारा ना मांगी। रात मालिक सजीवन, ए राम सजीवन, ध्यान से सुना, हमारी थाली लई ला, आ जितना आइटम बा सब भर के सजाए के लई आवा, हम चलते ही बैठब। हाँ, देखा था सारन के आगे, थाली भर ले आए, चाहे हुराई ना फेंकिन दे, हाँ, लेकिन भर ले आए जरूर, ताकि कहि सके सारे बाराती में लौटे के बाद कि हम ई आइटम पाए रहे। एकवा कहे ई आइटम खाए रहे, तो कहीं कहाँ रहन, कहीं कोनवत रहन, कहे ना रे यार, बताए काहे नहीं? ये सारे यही के मारा, सब भर नहीं खाई ना, फेंक देही डब्बे में। आ ये देखा, एक रतिया में सारा आन्हर भवा करिया चश्मा लगाए बा, देखा था, देखा था? हाँ, एकर प्लेट कहूँ अलग से आए कि सारा घरे से ले आए बा। मार ऐसे ताप लेब, तोप लेब एकदम, भरे बा, भरे बा। यार, हमरो नंबर वंबर आए कि ना आए? बतावा, पता नहीं सारे कौने जन्म के भूखड़ रहन, भूखा रहन, आज खात आए। अगर आज ना खाई ना तो मर जाई, मर जाई भूख के मारा। अरे बनवारी भैया, चिल्ला मत, जात ही देखी थी, कौनो जुगाड़ लगाई थी। अबे एमे कौन जुगाड़, हाँ? एमे कौन जुगाड़? बस चुपचाप ले जाए, यही हम जुगाड़ लगाते हैं। सारे सवेरे से आए, एक अन्न नहीं मिला। यहाँ तो छोड़ देते ही, चला लौट के बराते घरे, तब वहाँ तक तोका हम पेली थी, हाँ, बल भर पेलब, गाँव में दौड़ा दौड़ा के पेलब। आ जब तू वहाँ झूठ बोले रहा गाँव के सामने कि व्यवस्था बहुत टाइट है, हाँ, व्यवस्था, ये व्यवस्था है। अरे भैया, अरे हमका लोगन के तो मिल गवा बा, बस चली दबाए के खावा जाए और का। हाँ, काहे ना काका, चला घरे चली और का। अरे देखा, सब्जी हमरे ऊपर छुआए ना, नहीं बहुत पेलब। अरे यार भैया, ज्यादा खाता नहीं, तोका केउ रोके बा? का खाए ले? तोरे जैसा हन्नाहा लोग जहाँ रही, हाँ, पेल के भर ले आ, खवाए के ना खवाए फेंकबे और का, हाँ? कब से लाइन में लगा हा? अरे हम पहली बार आए हैं बफर सिस्टम में, हमेशा भुइँ में बैठ के खाए रहे, वह कोहड़ा पूड़ी बस, हाँ? बतावा। अंकल, तुम ज्यादा बोलते हो। अरे, खाना नहीं खाना है तो ऐसा नौटंकी क्यों करते हो? ए, तू रहा सारे का हियाँ हटा दे, ते मार के हाथ गोड़ तोड़ देबई।